लाओ देखी, मिटावन दास से फोनवा लगाई, देखी कहाँ है। हेलो, हाँ मिटावन दास, अरे का हो, इनके झगरू के रहिया है बिहाव आज का? हाँ, नाही, जैसे अब घरा पहुँचे ना हम, तो कार्डवा देखा नाहीं रहा। अच्छा, अच्छा, आजे है, तो चलिहो। हाँ, अरे तो चल दीन जाए ना। अरे तो गड़िया हमरे है नहीं। हाँ, यही निकल चली दुई जने। हाँ, नाही भाई, उ नाव वाले सिस्टम पर ना चलो। हाँ, थोड़े सौतारे चलो और जौन है दूसरी कलिंग से घूम के और अपन पट्ट से हुए हो जाओ जी। हाँ, बस का करे के है, अपन 10 मिनट बैठे थे, दुआरे चार हो जी, भाग जाओ जी, और का। हाँ, तो थोड़ा जल्दी करो, हैं? हाँ, बस हमहूँ तनी चली फट से नहा ली, बा निकले वाले। यार, लहिवा यार, अब से लागत है यार, हो ही जाई कुछ। हाँ, हो ही जाए। फोनवा आएगा मिटावन दास के। हाँ भैया मिटावन दास, अच्छा, तैयार होइ गयो? नहीं तो ये जानत हो ना, ये जौन ये खेतवा है ना, तलवा किनरवा, हाँ, तो ये लहिवा के जोर रही। तो यार, अब वो घर वाले हियाँ भेज दीन है कि जाओ लहिवा देखे रहो। हाँ, नाही, असल बात है ना, मुसवा भी कुछ दांत मचाए हैं यार। हाँ, अरे कुल काटे लिहे जात हैं यार, बिला मा कुल खोस ले गया है। अब का है यार, हमें लागत है ना कि अब सी भर्तियो ना निकरी। हाँ, जौन में हाल है। नाही यार, लहिवा जोर रही भाई। अरे हाँ, तो लहिवा जोर रही। और ई हिसाब से मुसवे काटत हैं कि उनका पता नहीं चलत है हमें सबका। अरे खेतों में बैठ रहा हो, लेकिन वो काट पीट के लेके चले जाते हैं, तब जान मिलत है। हाँ, तो एक काम करो, तू चले जाओ, हैं? और अभी थोड़ा यार रातो होती, हम चली थे घरे। हाँ, हमें देर बहुत होती। लाओ देखी, कोटेदार से फोनवा मिलाई, हुआँ तो बतिया हो ही जाए। हेलो। हेलो, हाँ प्रधान जी। हाँ, अरे कोटेदार। हाँ प्रधान जी। जैसे हम ई कहत रहेन, हाँ। कहा तो अबसे जौन है चुनाव लड़ जाई ना प्रधानी वाला। हाँ, हाँ, लड़ जाब, अबकिला तोहरे लहर ही, जैसे आवत है जब सब गल्लो लिए। हाँ, हाँ। तो कहा नहीं कहते हैं कि अबकिला उहन भैया प्रधानी लड़िहैं। हाँ, नहीं तो बस सुबेरवा हम निकरेन मौजवा मा। हाँ। तो यार, बस तो मन बनाया है सब। हाँ। हाँ, तो पैसा कौड़िया यार है नहीं हमरे पास। तो पैसा कौड़ी के बिना कहाँ हो पाए, थोड़ा सा देखो इधर उधर कहूँ। अरे, तो नहीं, कहो यार, कुछ 2-4 बीघा धई गिरो ना। ना है, ये सब कह के ना चुनाव लड़ो। हाँ। अब इधरे उधर कहूँ देखो, उधार बाढ़ी दोस्त यार से ले लियो और अपन काम करो। नहीं, हमार मना कहत रहा हाँ। कि चुनाव लड़ जाई भाई, छोड़ी ना। हाँ, तो हाँ? छोड़ो ना, अबकिला तोहरे लहर और प्रधनिया हमरे थी आई जाई। हाँ, तोहरे कोटवा तुमरे थी रही। हाँ, हमें तो हिल मिल के काम होन करी। हाँ, हमारे सबके हिल मिल के काम होन करी। हाँ, तो ठीक है। ठीक है। हाँ, वो जो, हेलो, हाँ बिलान दास। अच्छा, बिगाड़ू लड़कवा गायब होइ गया। ई कैसे हो? हाँ, कहाँ रहत रहा? अच्छा, दिल्ली। हाँ, अच्छा, अच्छा, 2-3 साल से हुएँ रहत है। तो अच्छा, ट्रेन से आवत रहा, तो ई का रास्ते में गायब होइ गया हो? अच्छा, बाराबंकी तक आवा है, फोन उन किहिस घरे? हाँ, ओके बाद से नहीं पता चला। अच्छा, हाँ, तो भाई पैसा तो कमाते रहा होई पहले। हाँ, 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 जौन उ वह परवा है ना, वहिन के घर तो हुए। हाँ, तो वो तो घर तो बनवाइबे किहिस, आन तान हवेली बनवाइस, टाइल्स आइल्स सब माल लाग फिट है। हाँ, अरे भाई, वे सुधर गया रहा भाई, और का, 4 बीघा खरीद लिहिस, उद्यम करते रहे ओके घर के। हाँ, बताओ हाल, कौनो में सुधरा रहा बेचारे के, तो लड़के गायब होइगा। अच्छा, तो हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ, तो मोबाइल भाई तो स्विच ऑफ बतइबे करी जब भाई, क्योंकि कोनो पता ही नहीं है। हाँ, अच्छा, चला वहाँ, थोड़ा, हाँ, तनी हमहूँ अरबर हन। हाँ, तनी चौराहा तक जाबे हम, थोड़ा सब्जी ले आई। हाँ, फिर मिले उले ना, तो तनी बातचीत फिर होई जी। ठीक, हाँ।